आज हम जाई पृथ्वी लोक पे, देखी हमार भक्त लोग हमरे पूजा पाठ मा कौनो कमी उमी त नाय करत हैं, अच्छे से नियम का धर्म निभावत हैं, भूखा पियासा रहत हैं कि नाय। साल मा हम दुई बार आइत है पृथ्वी लोक पे, एक कुआर मा और एक चैत मा। 9 दिन कुआर मा अब पृथ्वी लोक पे रहित है और 9 दिन हम चैत मा पृथ्वी लोक पे रहित है। और घूमी घूमी पूरी दुनिया में देखित है के हमार कितना बड़ा भक्त बा, के हमार कितना सेवा सुविहित करत है और के हमार भक्ति में लीन बा हमरे और के हमार बहुते पूजा पाठ करत है। अब जाके हमका देखे के पड़े सबका का होत बा पृथ्वी लोक पे, का उ सब करत हैं भक्त लोग। वैसे तो हम सब जनबे करी थे, काहे से ये दुनिया का बनावे वाली सब हम ही होई, लेकिन तो एकदम जाए के देखे के पड़े हमका। ये ब्रह्मांड के रचयिता तो भगवाने हैं, और हम तो सब जानत हई कि काव के करत बा, कैसे करत बा, लेकिन अब जाके एक बार देखे तो पड़े पृथ्वी पे। चलो हमार भक्त लोग, हम आवत हई तोरे सबके दर्शन दिए। लेकिन अगर हम ऐसे जाबे तो हमार भक्त लोग तो हमका जान जइहें कि हम माता रानी होई, तो हमका मालूम कैसे चले उनके अंदर के बात, वे सब काव काव करते हैं। ये देखत हई नीली साड़ी वाली, बहुत मेर मेर के भोग रोज हमका बनाए बनाए लगावत है। हमार मन कहत बा सबसे पहिले वही घरे शुरुआत करी, देखी तो कितनी बड़ी भक्तिन हुए हमारी मोटकी। ई औरत तो हमें कब से आवाहन देत है कि आवा भोग लगावा माता रानी, आवा भोग लगावा माता रानी। कब से हमें गोहरावत ही, आवा माता रानी भोग लगावा। ये मन कहत बा चल के पहिले इन्हीं किहाँ भोग लगाई लेई। काहे से हलुआ, पूरी, चना, लड्डू, खीर सब कुछ तो बनाए बा, हमका देखात बा सब। हमरो पास अब ज्यादा टाइम तो बा नाय भैया बहिनी, अब का करी? अब यही 9 दिन का हमका टाइम मिला बा, 9 दिन 9 रात। अब 24 घंटा हम चलते रही थे, और यही 24 घंटा मा, यही 9 दिन मा हमका अपने सब भक्तन के घरे जाए जाए सबका दर्शन दिए के बा, सबके दुख दरिद्र सब दूर करे के बा, और सब कष्ट हरि लेब अपने भक्तन के। जे हमार सच्चे मन से श्रद्धा भक्ति से पूजा पाठ करे, जे 9 दिन के नवरात्रि के व्रत भूखा रहे, सबके दुख दर्द हम मिटाई देबे हमेशा हमेशा के लिए। लेकिन श्रद्धा भक्ति होए के चाही। जे हमें सच्चे मन से पुकारत है, ओकरे घरे हम जरूर जाइत है। अरे हमार और सब बहिनी लोग, छवो जनी कहाँ चली गई? वो तो दिखाई नाय पड़त हई। हमसे कहे तू चला आगे आगे, हमरे सबही आवत हई। आए कहूँ का पहिले तो नाय पहुँच गई पृथ्वी लोक पे। हमसे पहिले बहिनी सब आगे हारी गई, हम पिछड़ी गए का बतलाए के चक्कर मा। कौनो बात नाय ना, कम से कम हमसे पहिले हमार बहिनी लोग पहुँच गई अपने भक्तन के खबर लिए, हमहू पीछे पीछे पहुँच जाबे। लेकिन ऐसे पहिले हमका आपन रूपवा बदले के पड़े, ना तो हमरे भक्त लोग कहूँ हमरे शेरवा के देख के डेराए ना जाए, और बघवा हमार कहूँ ना दौड़ ले उनके ऊपरा। काहे से इहो बहुत दिन से भुखान बा। अब चलत हई हमहू पृथ्वी पे आपन देखी भक्त हमरे काव काव बनाए हैं खाना पानी, चली हमहू आहार लेई और शेरवो का अपने देई। अब भक्त लोग का तो भाई हमका सादे सिंपल होई के जाए के पड़े। आवा पधारा महारानी, आई के भोगवा लगावा। आवा पधारा महारानी, आई के भोगवा लगावा। आए बहिनी, माता रानी के भोग लगाई दिहन। और खाए तो अपने बाद चली खाई जल्दी से, बहुत भूख लाग बा। खनवा देख के तो औरे हमार पेटवा में जैसे लागत बा आग लाग बाटे। चला जल्दी जल्दी दुई कौर भीतर डारी, तब जाके जीव मा जीव हुए। हाँ, नहीं तो पूजा पाठ करत करत भोर होई गए। केउ बा घरा मा? ए दीदी, ए बच्ची, अरे बहिनी लोगन, कुछ हमका दे दे तू, हमरे बड़ी भूखी लागी बाटे बहुत। आज 4-5 दिन से बहिनी हमरे उपवास करत हई, हमरे घरे में एक दाना नाय ना खाए के ताई। कुछ दे दे तू बहिनी, बहुत उपकार हुआ तोरे सबके। कवन भतार काटी यही जुनिया मांगे चली आए। सबेर भय कि कटोरा लइके घर घर मांगब शुरू। हम तो कचाए यही कचाए। आ जान ला कि भीख देत देत बहिनी हमार घर खाली होई गए जानू। ए बहिनी, कुछ दे दे रानी। हाँ, हाँ, इहे घर सब जनी देख ले हऊ। सुबेर भय ना कि पहुँच जाबू। कुछ दे दे, कुछ दे दे, कौन हीरा मोती दे देई? का बा हमरे घर तुका देत ताई सुबेरे सुबेरे? का बनाए हम धरे है बटुला बटुला कि तोरा सब आवत जा, तोरा सबका बैठाई बैठाई खवाई हम? का दे दे यही जुनिया? अरे बहिनी, कुछ हुआ दे दियो, चाहे आधा टुकड़ी रोटिया दे दिया, चाहे सूखा भतवा अतवा दे दे मार बहिनी, कुछ वो दे दे, पेटवा में डाई ले, पेटवा का गिया बुझाई ले बहिनी। अब बहिनी, हमका जौने रूखा सूखा तू दे देबू नोन मकुनी, हम तौने खाई लेब बहिनी, तौने हमका पसंद बा बहिनी। आज 4 दिन से उपवास करत हई बहिनी, एक अन्न का दाना मुँह मा नाई गए बा रानी। हमरे कुछु नाई बा, का बा हमरे, ये जौन चलिया हो दौड़ी दौड़ी। जा भागा यहाँ से, भागा, हमरे कुछ बनावना ना है, जानू कि ना यही जुनिया। दुनिया सुबेरे सुबेरे। अरे बहिनी, काहे झूठवा बोलती हऊ? उ का तोरे घर हम देखत हई, उहे देखत हऊ केरा रखा बा, उहे सेब रखा बा, उहे एक टोकरी भर के फल फ्रूट रखा बा। और देखा थरिया में देखत हई हलुआ और पूरी और चना कुल रखा बा। बहिनी, काहे तू हमका झूठवा बोलत हऊ? अरे दुइये दाना चनवा दई द्या, एक चम्मच हलुआ दई द्या, हमका खाई लेई। अरे हम कुल थोड़ो मांगत हई, अरे हमका थोड़े था बहिनी, एक कवरवा दई द्या, हमार पेटवा भर जाए। नजराऊ, नजराऊ भतार काटो तू हमार खाना देख के, इतना जरी मरी के हम बनाई, तेल मसाला कुल डाल दे, हाँ? मान रुपया पैसा झउआ खतम होइ जात बा हमारे ई खाए के चक्कर में, हम तू का दे दी बनाए बनाए। काल हम पूरा दिन ठका ठक के उपवास भूखी रहे ना, एक दिन मुँह मा नाई रहे, एक दिन झांवर आवत रही हमरे। और जौन बाटे आज हम बिना के 2 बजे से उठ के लपटियाने ना खाना बनवे में, जैसे लइके बैठे तैसे आई गऊ ढेर डारे। तब कुछ न देबू बहिनी? आय, दे दे तू तंचा खाई लेइत हम। भागो यहाँ से, हम कुछ न देबो, हमारे कुछ ना तुका बाटे ताई, जानू कि ना? हम यहाँ भंडारा नाई करे है, जहिन पावे तहिन आए के लेके जाए। भागा यहाँ से, भागा, जा दूसरा घर देखा, हटा हमारे घर से। ठीक बा बहिनी, जब तू भगावत हो तो जात हई हम। हाँ तो जा, का खड़ी सोचत हो? पंडित से बिचरोबू का, तब जाबू हमरे घर से? जा यही लागे, भागा, फूटा। हो आवा भवानी मोरे आंगना, कब से रहिया निहारूं। आवा भवानी मोरे आंगना, कब से रहिया निहारूं। रहिया निहारूं देवी, रहिया निहारूं, रहिया निहारूं मैया, रहिया निहारूं। ए बहिनी, केउ हऊ? केउ हऊ रानी? तंची हमका कुछ दे दे तू बहिनी, बड़ी भूखी लाग बा हमका। हे बहिनी, कुछ हो तो तंचा हमका दे दे तू, हमरे बहुते भूखी लाग बा। कऊ दिन से बहिनी हमरे मुँह तरी एक अन्न के दाना नाई गवा। कुछ हो तो दे दे तू, थोड़ा बहुत खाई दे। ए बहिनी, तू के हऊ? और काहे तू भीख मांगत हऊ बहिनी? तहार ई हालत कैसे होई गए? आ तोरे घरे के बा वा ना है का बहिनी, तू का भीख मांगे पड़ जात बाटे? आय? नाही बहिनी, हमरे केउ ना है ना, ऐसे भीख टुकड़ा मांग के हम कैसे कैसे अपन गुजारा करत हई बहिनी। ए बहिनी, काहे ऐस कहत हऊ तोहरे केउ ना है ना? अरे तोहार तो ई दुनिया, तोहरे तो ई दुनिया में देखत हऊ, हमरे सब हई ना। आज के बाद ऐस कहियो ना कहू हमार बहिनी कि तोहरे केउ ना है ना। हम हई तोहरे, हम तोहार दीदी, हमका तू आपन दीदी मान ला बहिनी। और तू आज से हमरे घरे रहू, यहीं खाऊ, यहीं पीऊ, और यहीं जो हमरे जुरे आटे बहिनी, हम जैसे अपना खाओ वैसे तू खवाओ। का करी बहिनी, माता रानी हमका ज्यादा कुछ नाई दिए हैं। ये देखती हूँ झोपड़िया हमार, देख के तो जान जाबू कि हम कितना बड़ मनई है रानी। लेकिन का करी, जैसे अपना खाब हम आधी टुकड़ी, उहे तू देबे, तू खाए के ही पड़ी रहू हमरी की नाई। ए बहिनी, आज के बाद ऐसा ना कहू हमार रानी कि तोहरे केउ ना है ना, हम हई तोहरे हम। तू यहीं रुकी रहा, यहीं रुकी रहा, कहूँ जाऊ ना बहिनी। अब्बे हम तुरंते अउते हई, आए? रुक जा 2 मिनट केवल। ए बहिनी, न हो चल तू हमरे वही दुआरिया बैठ तू, जानू, अब्बे हम अउते हई 2 मिनट में। ई तू का कहत हो बहिनी? भला हमरी अस भिखारिन का अपने दुआरिया बैठावत हो, तहार दुआरिया गंदी न होई जाए? देखत ही हम केतना गन्हात हई, पता ना कै दिन से हम नहान धोए ना हई। अरे ऐसा ना बोला बन बहिनी, तुहू मनई हऊ, हमहू मनई हई। अब इतना दूर से तू आए हऊ हमरे दुआरे पे, तो तुमका हम आपका थोड़ा इज्जत उज्जत ना दे पाई, तो का हम अपमान कर पाऊ? ई हमसे ना होए बहिनी। चला बैठा, बैठा, हम आई गए, बस 2 मिनट रुका। हेला बहिनी, देखा हम तोहरी ताई इहे थोड़ के चार ठी सेव रहा, रखे रहन माता रानी के भोग लगावे ताई। बहिनी रोज भूखी पियासी रही थे, का करी, माता रानी हमका ज्यादा कुछ नाई दे हैं, लेकिन जौने दे हैं वही में संतोष बा, बहुत दे हैं माता रानी हमका। ला बहिनी, आज हम एका तुमका दे देत हई, तू खाए ला, आपन भूख मिटाए ला, जानो। अब का करी बहिनी, हमरे ज्यादा कुछ नाई तुमका देत ताई रानी, का करबे करी हम। ला, ला बहिनी, खाए ला तू। बहिनी हो, हमें तुम्हें दिए में इतना शर्म लागत बा, थोर कहिए बटबे की काव करबे करी हम, लेकिन अब काव करी, हमरे दुआरी तू आ हो, हम नहकारो ना सकत हई। जानो कैसे नहकार दिए बहिनी, तुहू मनई हो, हमहू मनई होई, दुख दर्द हमहू समझी बहिनी सबके। ए रानी, अब एका तू खाए ले बहिनी, ज्यादा ना है, जौन हमरे थोड़ बहुत भगवती माई दे हई, हम दियत हई, का करी। जौन हमरे बा बहिनी, तो हम स्वीकार करा प्रेम से। ए बहिनी, तू इतना हमका दई दिहू, जान ला बहुत दई दिहू, बहुत दई दिहू। कऊ दुआरी गइन बहिनी, हमका सब कुकुरियन किनाए दुरियाए दिही, जानो कहीं हमरे कुछ नाए ना। और जब कि उनके सबके कुल भरा जरा बा, माता रानी कुल दे हई। और तू तो देखत यही बहिनी गरीब दुखिया हऊ, लेकिन एक दुखियारी के दुख दर्द तू दूर करत हऊ। माता रानी वैसे तहार दुख दर्द दूर कर दिए जिंदगी में, हमेशा सुखी संपन्न रहा कुल चीज से बहिनी। तहार सुहाग अटल रहे बहिनी, तहार लड़का बच्चा सही सलामत रहे। जानू, सुखी रहा हमारी बहिनी, तू हमका बहुत दिहू बहिनी। हमेशा तहार बारी फुलवारी माता रानी ऐसे महकाए रहे, महकत रहे चारों तरफ, सब हंसत खेलत रहे। माता रानी तहार अन्न धन से भंडार भरे रहे हमेशा, तहार ऐसे जोड़ जांगर बहिनी बनाए रहे। बहिनी देखत हो, ई बेचारी गरीब दुखिया हमका केतना आशीषत बा, ये दुई ठी सेव देहे के नाते बहुत आशीर्वाद हमका देत बा बहिनी। ए बहिनी, का करी, दैव भगवान हमका उतना कुछ देबे नाहीं किहे, जौन बाटे सब काम खवाए पियाए हमेशा अघवाए रही। लेकिन बहिनी, जे हमरे दुआरी आवत है, हमरे जौन जरूरत आटत है सुखा रुखा, तो हम जरूर देत बहिनी, केहू खाली हाथ ना जाए देत बहिनी अपनी देखत। मोटकी, ए मोटकी, कहो भतार काटो, ई बतावा, जर मर के हम कैसे कैसे जौन बाटे माता रानी के भोग लगावे ताई सामान मंगाई थे, और तू ये का भिखारिन का देती हो? आय, हमार घर बिलवावे लागी हो बड़की माई तू, पियारे के अइया, आय, ई बतावा, एक लड़के के हम नाहीं दे जीवित दावे ताई, और तू ये का पूरा सौंप दी हुए का उठाई के? अरे अम्मा चुप रहा, कुछ बोला ना जानू कि ना, इहो मनई नहीं हुए, हम तहार हिस्सा नाहीं दे है, हम माता रानी के भोग लगावे ताई मंगाए रहे, उहे हम उठाई दे देहन, जैसे माता रानी खाई है वैसे इनका हम दे देहन, ये खाई नहीं है, हम जान ले कि माता रानी खाई ली, जानू, और तहार हिस्सा बकरा हम घर दुआर नाहीं लुटावत है, दान नाहीं देत है केहू का। आई बतावा, रोज भूखी रहत, रोज तुका हम फल फ्रूट ना खियाए पाओ। अम्मा हो, हमका कुछ चाहबो ना करे खाए ताई, हमें माता रानी जोड़ जांगर ऐसे दिए हैं, हम ऐसे उनके निराहारे भूख लेबे। जानू, हमरे दुआरे से केहू आई के खाली हाथ चला जाए, भूखा पियासा मनई, हमसे ई बर्दाश्त नाहीं हो, जानू कि नाहीं, हम उठाए दे देबे, जौन हमरे जुरे आटे, जौन हमरे रहे, आँखी के सामने आए, और तहार हिस्सा बखरा नाहीं दिए है, और तू गई ताई हमका चिल्लाना। ए बूढ़ा माई, काहे अपने पतोहिया के इतना बोलत हो, इतना सासत कई डारत हो आए? अरे उनका चार ठी सेउए तो देहे बा, हेला आपन सेव तू ले लिया, हम ना खाबे, हम अघाई लेनु, हमका दे दी, हम जान लेन कि हम खाई लेहन। ए भतार काटो, तू पाई गऊ ना, लेके जा यहाँ से, अब यहाँ देखाई ना पड़ू, जाने कि ना हमरे दुआरे मारे हो, नरक करे हो सब जनी आए आए, रोज मांगे पहुँची रही है एक जनी। जाना तू, हमार बेटवा उधार बाड़ी लेके आवत है, मोटकनो के भोग लगावे ताई, एक ही हम 9 दिन के नवरात में भूखी रहब, कैसे कैसे लेके आवत है, ओका हमार आत्मा जानत है। तू का जनबू होगा? जा तू मोटकनो, इनके सबका इहे काम हुए, तोरे घरे मांग ली पाई गई उतना, अब घरे घरे जाके से मांग मांग, अब बटोर के ले जाए के कुल दहिया बेच, इनके सबका हम अच्छी तरह से जानी थे, तुमका सब बुद्धू बना सकती, हमका ना है। इनका सबका आदत पड़ गवा मांगे खाए वाली, मेहनत मजदूरी करे के ना है ना, ये ढैना अपनाई ले हैं सब जनी। अरे माता जी, हम घरे घरे जरूर जाइत है, लेकिन जे प्रेम से बुलावत वही किया जाइत है, सबके किया नाय जाइत हम। सबके किया हम नाय खाइत माता जी, नाय लेइत कुछ, चाहे कि हमका मेवा मिश्री काहे न दे दिए, हम छुइत नाय केहू के। जे सुक्खा रुक्खा हमका दे दिए प्रेम से, हम वही किया जाइत है, तेहिन का हम भोग लगाइत है, सबके नाय। अरे बाप रे बाप, ये तो जैसे दुर्गा भवानी भई बताओ थे भोग लगाई थे, भोग लगावा यहाँ है।